चार ठो मिर्चा मांग ले जात मसाला। अरे, ई तो ललकी घरा कोई देखाते नाई है। बहनी ललकी घरा चली तब आयन नहा, लेकिन ई देखात नाई ही। आयन ना कि चार ठो मिर्चा मांग ले जात, मसाला पीसे के नाई रहा, तो क्या जाने दिए कि दियबे ना करे। बहनी ललकी सनी मांगतो बड़ा डर ला। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल पे नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना। चले चलते हैं वीडियो पे। लागत है। अरे वो बड़े बहानेबाज है, पता नहीं दिए कि दियबो न करे। लेकिन अब का करी, हमरे मरसेधू जी हैं जो कहिन कि जाओ मांग लाओ चार ठो मिर्चा, मसाला पीस डार तो दोपहर जावे बाजार तब ले अइबे। वही पाए चली आयन हा। अब देखो मांगी थे गोहराई थे, देखी सुनत ही कि नाई, देखो दिए ही नहीं तो चली बहनी दूसर घर देखी और का करी। अरे वो ललका, ललका हो, अरे कहाँ ही हे ललका? देखो नाई सुनत ही, घर ही में के जानी का छाने बनाए बाजी, सुनत नाई ही ललकी, बड़े बहानेबाज ही। का हुआ बड़की जिज्जी, का करे गोहरावत है? अरे लियटी रहन तब तू तो और के जाने का परेशानी, का तोरे घट गवा है? कुछ घटे हुए तब मांगे आई होबो। तू बहनी ललका बाम की पूजे हो कि पहले जान जाती कि कुछ घटा होए। अरे टोला मोहल्ला में तो सबके घटत बा है, सभे सबके खे मांगे जात है, तब तुहू तो मांगे जात हो कोई खिया, तो तू मांगे से पहले ही मेरे का तो तोरे खिया का मांगी। अरे बड़की जिज्जी, तोहार तो रोजे के यह आदत है, मांगिन मांग के गरज चलत, रोज तो माही ना आवत है, और कब्बो कदार होते एक दिन हुए, रोज के रोज यह तोहार काम है तो कोई का करे। अरे बताई दो बड़की जिज्जी, जवन काम होए तवन होए तो दे, नहीं हम चले लेटी, हम ना नींद ना खराब करो, सो जात रहन दोपहरिया में ही। बहनी ललका, अरे हुए तो चार ठो मिर्चा दे देती हरियर, जैसे मसाला पीसे, हमरे मरसेधू लाए हैं मछरी, जाइथन बनावे बा, ना आए है मसाला पीसे के, ती मिर्चा बता दे देती चार ठो, लइहे वही तब ले लिहो। बड़की जिज्जी, अरे तनी पहले आया होती तो पाई जाती। अब चंपा बहनी आई ही, मिर्चा मांग ले गई रहा, लेकिन वो मांग ले गई, अब तो हमरे एक्को मिर्चा नाई है। देखियो बहनी, अरे हम जानते ही रहन कि ललकी ना दिए, लेकिन जियरा बस कह के चली आए ना कि दे दिए। अरे हम जवन सोचत रहन सही न भवा, मांगे आग ना दे तो मिर्चा मांगे दे, ललकी भतार काटे ना आए दी, देख लियो। जाओ बड़की जिज्जी, हमरे ना जाओ, कोई से और मांग लियो, हमरे ना आए है, जाओ। इनके रोजे रोज मांगिन मांग के गरज चलत के दिए, तो ना देवे, धारे मिर्चा लेकिन दिए बनाए नहीं, रोज मांगे आवत हैं, मोटकना। बताओ हाल बहनी, यस टोला मोहल्ला मेहरारू रहे से बेकार है। हमरे खिया आवे तो हम सब चीज मांगे दे दे, इनके खिया आओ तो इनके आग लागत तो जर जात है। हमें नाई देहिन चार ठो मिर्चा मांगे, आयो भतार काटो हमरे खिया कुछ मांगे। चली बहनी, कोई दूसरे खिया मांग ले। अरे अपने मरसेधू से कचान है, कहन जब मछरी लायो तो मिर्चा लिहा आयो, लेकिन नाई मानी। मछरी लेके आए गई, मिर्चा लेके अइबे नाई। अब हम जाई घर घर मिर्चा मांगे तो मसाला पीसे। अब बिना मिर्चो के मछरी ना नीक लागे, तीत ना रही तो का नीक लागे बहनी, का करी। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल पे नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर।